अरे देख के दिलवा मैडम जी, आ देख के दिलवा madam ji, love you, love you बोले। अब आपन रुतबा अइसन बनाइब, अइसन बनाइब कि लोगे देख के हम्मे डरिहैं। आ चार पाँच लौंडन पालित है, अब आगे पीछे घुमाइत है, आ 10-20 रुपया रोज खियाइब। अब ओकरे बाद में जलवा अइसन कायम करब, अइसन कायम करब कि थाना पुलिस एक हमरे किनारे ना आई। लेकिन ई पावर I कैसे? आ सोच के तो दिमागे नाहीं काम करत बा, लेकिन कहूँ कहियो पकड़ उठेन, अरे तो भइया देहिया कल्लू टूट जाई, बचाई के काम करो भइया। आ एक काम करी थे, लाओ झिनकुआ के लगे फोन लगाई और 10-12 लवंडन तनी जुटावे। अरे कल्लू, कल्लू तू हियाँ बैठा हो, हम कब से तुहें हेरत हई। अरे मान गयन झिनकुआ, तोर बड़ी लंबी उमर है भाई। अबहिन ये तोरे के याद करत रहन, हम फोन लगाही आला रहन कि झिनकुआ का फोन लगाई और तू आई गो भाई। अब तुहें एक काम बताइत है, एका ध्यान से सुनो। आ देख कलुआ, आ न काम न धाम, पहले 5 रुपया हमार निकाल दे, जौन उधार लेहे रहे। आ 5 रुपया हमार उधार लेहे रहे, ओका दइ दे। हमरे अमल लाग है, हमें कमला खाए के है। देख झिनकू भाई, हमरे लगे 1 रुपया नाहीं है। हम वही सोच में बैठा है, कहाँ से रुपया आवे आ कहाँ से ना आवे। आ एक काम करो, तू हमार साथ दो भाई, हम तुहें पैसा कमा के देखाइत है। अपने पास गाड़ी होई, बंगला होई, अब पावर होई, एका जान लो भाई, अगर तू साथ दे देबो का झिनकू। अच्छा, तो फिर तू प्लान बनाए ले हो हम्मे मरवावे का? अबहिन एक दाईं साथ दे रहन तोहार, और हम्मे मारी मारी के चटनी कुल बनाए दे रहिन। अबहिन ले हेरत हन लइके गड़ासी बाका, और जहाँ मिल जाब हम्मे रेत दिए, रेत दिए कल्लू, कटवाई देबो तू हम्मे, अब तोहार साथ हम नाहीं देब। तोहरे नानी के कटारे कोवा खियाई झिनकू, हम उनके कसम खा के कहत हई कि तुहें हम अब कहूँ नाहीं फंसाइब, एका जान ल्यो। पक्का बा कल्लू, नाहीं फंसइबो? वादा करत हो तू? अच्छा चलो तब ठीक बा, बताओ का बात बा। अइसन काम करो झिनकू कि अपने पास पावर होए, और पावर होए और दहशत होए, ओकरे बाद में थाना पुलिस सब अपने होइ जाई, एका जान ल्यो। अरे ऊ कैसे कलुआ, कौन दिमाग लगाए भाई? अइसन है, एक काम करो कि तू जतना लौंडे बटोरी पाओ, 10-12 लड़के बटोरो, और ओकरे बाद में चक्कू, गड़ासा, हंसिया और सोटा, लाठी लइके निकलो। अच्छा। और जेका पाई जाओ, तेकर दहिया तूर दो भइया। और दहिया तूरक बाद झिनकू, अब फिर दहशत होइ जाई, दहशत। अब फिर का होई? और जब उन्हन पकड़ लीहैं तो? आ जा झिनकू, क्यों ना पकड़ी यार, तू तो एकदम सनकिए हो। दुइ चार जने मारो, फिर हमार नाव बताए देहो, कल्लू मारिन। अब फिर का होई? अब फिर का होई का? अब फिर हमार जलवा होइ जाई। अब 5000 रुपया लिहो एक जने के मारे के, केहू 10,000 लिहो एक जने के मारे के, ओकरे बाद हमें लोग करोड़पति होइ जावा जाई। बाप मरे अंधेरे में, बेटे के नाव पावर हाउस, घर में खाए खाइए नाई और करोड़पति होत हईन। अरे कल्लू, कल्लू काव करत हो, ई काव कहत हो तू? आय, कैसे करोड़पति होइ जाबो हो? अरे बुद्धू काका, टेक्निक, टेक्निक, दिमाग का इस्तेमाल करो, दिमाग के। अच्छा तो ठीक बा, करो बाबू टेक्निक का इस्तेमाल। ऊ कुटाई होई बेटा कि याद करबो तुहूँ। आ कुछ कहे हो बुद्धू काका? नहीं, नहीं, हम कुछ नहीं कहे ना, कुछ नहीं। ठीक बा झिनकू, जाओ तू, जौन रामलौटन पाड़े हैं, उन्हें तनी पीट के आओ, बड़हन घर बा, और उन्हें पकड़ के पैसा के मांग करो 1 लाख रुपया, तुरंत जाओ। अच्छा ठीक बा, हम जाइत है। अरे कलुआ, ते पागल होई गवा है का रे? ते पागल होई गवा है? ई सब करे के का जरूरी है, हाँ? देखो बुद्धू काका, आ हमार काम बिलवावे तू ना आओ, आ नाई तो अब जान लो बहुत बुरा होई। हाँ, कल्लू केहू के उधार बाकी नाई रखतीन, आ तोहरो हिसाब किताब बराबर कइ देब। आ रुको, तोहरे बप्पा से कही, आ तबे तोहार सही होई दिमाग, एकरे पहले ना होई। आ तू मार जाए बिना आ बौरान हो। देखो बुद्धू काका, हमरे सपना पे पानी ना फेरो, आ नाई तो हमसे बुरा केउ होई नाई, एका जान लियो, बहुते बुरा आदमी हई हम। अरे कलुआ, ते का बुद्धू काका से लड़त है, हैं? अब देखत हो दखिनहा, देखत हो, एकर आदत इतना खराब होइ गवा बा। आ कहूँ ई मार जाई, बहुते, बहुते मार जाई, मार जाई, अखिया अखिया पेर होइ जाई इनके। अरे पपीवा, तोका काम वाम नाई है? आ यहाँ वहाँ बैठा रहत है जाए जाए। अब काहे सबसे झगड़ा करत है? हम झगड़ा नाई करेन, आ ये नहीं आई के हमसे झगड़ा करत हैं। दखिनहा ये भेजे हैं झिनकुआ के झगड़ा करे के, चार पांच लड़कन के लइके। अब बताओ, अब कहूँ कुछ होई जाए तो अब पुलिस दरोगा अइहैं, अब पकड़ के लई जइहैं। इनका पावर ज्यादा होई गवा बा, कहत हैं हमार पावर बा। अरे पपिवा, तो जियब हराम कई देबे हमार, जियब हराम कई देबे। अरे झिनकुआ, का भवा? लई लिहिन, लई लिहिन, प्रसाद लई लिहिन, पाई गइन, पाई गइन, ये तो खाए भरे पाई गइन। हम्मे कल्लू भेजे रहे हैं कि जाओ तू लूट के लाओ और दो चार जने मार के आओ। और हम्मे सब मिलके बहुते मारे हैं, हमार कुल पीछे उछे सूझ गया बा। अरे साला, ई तो उल्टा मार खाई गवा, अब हम का करी? ए कल्लू, ई लियो प्रसाद मिली गया, आ तोहू कुछ लई लियो, अब उनसे ज्यादे होई गवा उनके। अरे तू चुप रहो यार, आ जहाँ कटा रही वहाँ तुम मरते छिड़क्यो। हाँ। का भवा रे झिनकुआ, तोका का भवा, बानर जैसे मुंह बनाए है? हम्मे कल्लू भेजिन, आ कहिन कि जाओ तू मार कई के आओ, और तू हम कुछ होए नाई देब, हमार पावर बा, हमार थाना में पर्चे बा, और हम्मे सब मिलके खूब मारा है, खूब। अच्छा, ई बात है, पुलिस तब्बे आ है का? अरे दादा रे दादा, हे प्रभु, हे प्रेमानंद जगन्नाथ, रक्षा करो बाबा, अब तो हम्मे तू ही बचाओ। साला जहाँ भी कदम रखी तो वहीं रास लीला शुरू हो जात है। अब बप्पा, बप्पा, हम्मे बचाई लो बप्पा, नाहीं तो अब पुलिस वाले लई जइहैं थनवा पे, देहिया भर हमार तूर दिए बप्पा, तू ही बचाओ बप्पा। अरे मौती गाड़े, का करे गए रहे? का करे ओका भेजे रहे के झगड़ा करे के? अरे कल्लू, तुहें का टेंशन है? तोहार तो पर्चे है ना, सब पर्चे है, काम हो जाई, कोनो दिक्कत नाहीं है। अरे बुद्धू काका, हम्मे बचा लो बुद्धू काका, अब ऐसन गलती नाहीं करब। अब बुद्धू काका का बचा लिए, पहले सोच नाहीं पायो है, आय? तब तोहरे बहुते दिमाग में आइडिया आवत है, बहुते। अरे बप्पा, हमरे खुफिया दिमाग में खुफिया आइडिया I गे। हाँ, तोहरे खुफिया दिमाग तोहार हइये है, आ तोहरे खान दिमाग के धरती पे केहू का है नाई है भाई। आ कल्लू, हमार 5 रुपया देव, हम जाई अपने घरे। हाँ, आ देख झिनकुआ, हमार तो जान निकल जात है, और तोका 5 रुपया पड़ी है। आ तोहार जान का करे निकल जाई, हाँ? तोहार जान निकल जाई? अरे हम तोका देखी तो हमार खून खौल जात है, और तय मारी गया होते तो ठीक रहा। आ देखत हो बनवारी, देखत हो, एकरे तनिको डर लागत है। आ कल्लू के बप्पा, एन्हा लइ जाए के जेल में बंद कराओ। आ कुछ दिन पड़ा रहिहैं, तब ये सुधरिहैं। हमरे लोग के तो जीना हराम कइ दे बा दहिजरक पूत। आ देखो कल्लू के माई, आ हम्मे ना गरियाओ, जानियो, आ नाई तो बहुते बुरा होई, अब बहुते बुरा होई। हे भगवान, जैसे बाप बा, वैसे बेटवा बा। अब बाप काव केहे बा? आ तू घरे रहा तो तुहे नाई देखे के चाही, कनवा हींच के पांच थोपी लगावे के चाही, तड़ाक तड़ाक वही गलवा में, अखिया कहीं धुआं निकले भन्न दे। अरे जब दूनो जने मन बढ़ाए हो तो का होई? आय, ए बुधुआ, एक काम कर, तैं यहाँ से खसक ले, खसक ले, नाई तो अब कुल गुस्सा तोहरे पे उतरी। आ जान लिहो एका। ए कल्लू, यहाँ से निकल लो, आ मामला गहराई गवा, आ नाई तो बहुत अनर्थ हो जाई आज, कुटाई अब खूब होई बाबू। अरे बप्पा, काहे टेंशन लेत हो तुम? इतना पावर है कि कल्लू बच सकत है। ठीक बा, टेंशन ना लियो तोहरे लोग। अरे साला, ई तो ऐसन बोलत बस जैसे सच में एकर पावर हुए। अच्छा, तो तोहार पावर है, हैं? तो ठीक बा, ठीक बा, पुलिस आई तो लइके जाई, तब देखब, देखब तोहार पावर कहाँ गए। अरे, ई का बा? एकर पावर कहाँ से आई है? अरे हटो, हटो, मेरे दोस्त को हाथ ना लगाओ, हाथ ना लगाओ कोई। हाँ, हाँ, तुहू जाओ, जाओ, अपने दोस्त से मिल लियो, साथवा तुहू जाबो ना। अरे नहीं बप्पा, आपको नहीं पता है हमारे बारे में। अभी जानकारी करो, पुलिस यहाँ तक नहीं पहुँच सकती। अपना जलवा है, जलवा। कल्लू, कैसे, कैसे, कौन जलवा है भाई, हमको बताई दो भाई। 5000 रुपया पहुँचाई दे थानवा पे, कुछ ना होई, कुछ ना होई। अच्छा, 5000 पावा कहाँ से? हाँ, 5000 कहाँ से पावा? अब बुद्धू काका के पैंटवा में से निकाल ले रहन कलिया 5000। अरे साला, ई तो कलुआ बहुते बड़ा फराड निकला भाई। अरे, हमरे पैंटवा मा से निकाल लिहे है तै? काहे हमरे पैंटवा मा से निकाल लिहे है? अब बनवारी, बनवारी देखो, आ इन्हें समझाई लियो, हमार पैसा दइ दिए, आ नाई तो फिर ठीक नाई होई। कल्लू, कल्लू तू हुकुम करो, हुकुम करो, अब बुद्धू काका का बजाओ, चार लौंडन भेज के पिटवाई दीथा कि नाई? अच्छा, अच्छा, तू चार लौंडन कल्लू हुकुम करिहैं, तू पिटवाई देबो। अबहिन तो ढड्ढू जैसन मुँह बनाए रहो, आ जैसा रोवत रहो, केतना घाव लाग गए बा तोहरे। ये अपना कला है, कला। ये कला इसलिए किया था मैं कि 5 रुपया मेरा मिल जाए और तुम लोग समझे कि ये तो घपला हो गया है, अब कलुआ मार जाई। अरे हमार दोस्त होए, दोस्त जिगरी यार होए, ओकरे लिए जान हाजिर है। अरे रे साला, कल्लू, कल्लू, हमें नाई चाही, नाई चाही पैसा, तू लई जाओ, लई जाओ, ना दियो। अरे झिनकू, तू तो हमार जनवे लई लिहो यार, डरवाई दिहो, ई मेर की परनवे निकल जात रहा। तू तो कहो कैसो कैसो अटका पड़ा बा, आ नाई तो अब तक हम तेरही होइ जात हमार। अच्छा कलुआ, चल ते घरे चल, घरे चल अब। अम्मा, अम्मा चलो तू, हम आवत है पीछे पीछे तोरे। अब चलो, अब चलो, मुँह का ताकत हो? अरे तोहार मुँह बड़ा नीक लागत बा हम्मे ना, ई नाते ताकत है। तोहरे जैसन मुँह आ केहू के बा नाई, और तोहरे जैसन लड़िका केहू के नाई बा। चलो, चलत हई। तोहरे लड़िका से आ तुमसे परेशान होइ गए हई हम। ये कल्लू भाईवा, अब बताई दो भाई, कैसे ही आपन रुतबा बनायो भाई? अब बुद्धू काका, ई कुल दिमाग के काम हो, दिमाग के। आ तोहरे पास तो दिमाग है नाई, आ गदहा के दिमाग है तोहरे पास, तू ना कह सकत होई। आ कल्लू, अपने हम्मे अपने टीम में ज्वाइन कइ लियो और 5000 रुपया तुहें देब कल्लू, 5000। अरे ना, 5000 में ना हो पाई, कम से कम 10,000 रुपया देव। आ कल्लू, 5000 हमरो ओमान बनी ना, 5000। हाँ, हाँ, पाँच तोहार, पाँच हमार, और टीम में बुद्धू काका बिहान से ज्वाइन होइ जा, ठीक बा?